अरे छोटकी भौजी। आय, ई छोटकी भौजी के हो भैया? ऐसा है ना, चक्कू लइ लियो, हमरे सीनवा में घोंप दियो, लेकिन भैया न कहो। और एक बात और जान लियो, ऐसा है ना, ललका हुए तो बड़ी हैं तो बड़की भौजी हुए, और तू उनके बहिन हो, तू छोटी हो तो छोटकी भौजी हो। एक बात बताई दी जीजा, अबहीं हमार बियाह नाई भय जानो, हम कौनो भौजी नाई होई। ओहो, इतना सुन्नर मुन्नर है, इतना जने देखत है, तुम्हें सबके लार टपकत होई। के भला नाई कइ ली तुमसे बियाह? एकदम हाँ कहि के तो देखो, अब देखो लाइन लाग जाए लाइन। और बताओ जीजा, चलेउ कैसे? अरे भाई, अब सुनेन कि आयु है तो हम कहेन चली हमहू मिली आई। बहुत बढ़िया किहो सुखे जीजा, चला आयो। अबहिन है निरहू जीजा जात है मिलि के। आय, वही का करे आए रहे यहाँ? आए रहे मिले, बड़ा मुरहा है, लेकिन निरहू जीजा मुराही बहुत करत रहे। एक बात बताई तुम्हें, ज्यादा निरहू मुँहे ना लागा करो, ठीक मनई नाई है। अब यह बतिया उनहू कहत रहे, तहार हाल चाल उनसे पूछेन, तो वे कहत है सुखे नाई नीक मनई है, उनका हाल चाल ना पूछो, ना उनसे बोलो बतुआयो। ऐसा बोली ना, ऐसा हमरे खिलाफ, अब तो गोली चल जाई, भड़कावत है हमरे खिलाफ हुए। अब पता नहीं जीजा, जाओ उन्हीं से पूछो का करत है वे। रुको, रुको, हम जाए के अब्बे निपटित हवन से, रुको, रुको, हम जाइत हवन से मिलि के आइत है। ओह, अरे गुलब्बो, काउ खात है जौन गलवा इतना लाल होइ जात है तोहार यार? अरे सुखे जीजा रे, तो वही मजाक कइ दिन, वही मारे शर्म के लाल होइ गया। काउ कहियो? सुखवा मजाक करत रहा है ना? उ सार कंडा यस मुँह लिहे, ओकर हिम्मत मजाक करे के हमरे साली से? बताई थो न आज। अरे जीजा, यह सुखे जीजा कहत रहे, कहत रहे, "अरे वही काउ बड़ा बड़ा आँख लिहे ढपर ढपर ताकत है, वही काउ है मजाक करे लायक है, चली सब उन्हें बताई थे हम।" अच्छा, ई हिम्मत, ई हिम्मत ओकर सारे के, ई हिम्मत, रुको आज चली थे, आज निपटी ली थे सुखे से। ऐसा है ना जीजा, देखो तनी संभरी के, काहे से तू हाथे गोड़े से बहुत कमजोर देखात हो हमें। अरे ई हथवा गोड़वा ऐसे ना देखो, लोह भरा है, लोह है हमार, समझो? अभी देखियो कहाँ हमार, रुको आज देखाई थे उन्हें। अरे हाँ जीजा, जब आज देखाई दियो, हमहू देख ली तहार पहलवानी, तोहरे हड्डियों में कितना दम है। हाँ तो ठीक है, तू हरदी उर्दी पीस के रखो, हम आई थे। आय जीजा, ई काहे तू मार खाए जात हो का? अरे हम अपना खातिर नाई कहना है, सुखवा का आज हरदी पिए के पड़ी, सुखवा का पीस के तू रखो। अरे दुलहिन रहे बीमार कि कलुआ हो हो, कि कलुआ हो हो, कि कलुआ सटल रहे। दुलहिन रहे बीमार कि कलुआ सटल रहे। अरे मंगर हो चाहे एतवार जाके डटल रहे। अरे मंगर हो चाहे एतवार जाके डटल रहे। अरे दुलहिन रहे बीमार कि कलुआ डटल रहे। आय कलुआ, अरे कलुआ नहीं, निरहू है गनवा में रे। आय हम कहेन है, क्या जाए बड़के बप्पा के नाम लिए। हो, बड़के बप्पा यही है। अरे बड़के बप्पा, तुहैं सुखे काका हियरत है वहाँ, पूरा बिहाव हो गए हेरिया, मोट के डंडा लिए, का बात है? अरे, उ अइसन है ना कलुआ, उ पुरुब डिहवा पर एक ठो कुकुर कटहा है, तो वही खातिर डंडा उंडा लिहे के होइहैं भाई। और हेरत होइहैं, पैसा वैसा उधार मांगे के होई, हम हेरत होइहैं। नाई, नाई, तो उन्हें हम बताई दिहन कि बड़के बप्पा वहीं होइहैं, जब से मौसी आई हैं, तब से बड़के बप्पा वहीं रहत हैं अधिकतर। बहुत खतरनाक लड़िका है। कहूँ से बड़की मम्मी से अपने कहि दिहिस ना कि यहीं डटा रहत है। अरे, तो हमें तो मारि मारि मोटवाई देई। यह देखो, निरहू भैया यहाँ बैठा हो। निरहू भैया, तुमसे हमें ई उम्मीद नाई रही। जवन काम तू किया हो, जान लो, बिल्कुल हमार देह भर परच गा है। कंडा मुख वाले इंसान, हमहू का तुहसे ई उम्मीद नाई रही, समझो? का, का तू कहत रहे हमरे पीठ पीछे? हम कहेन है? मने हम का कहेन है? तू ही हमरे पीठ पीछे कहि के गयो है कि सुखे बहुत खराब है, तो आज हमें बताओ कि हम काउ खराबी ना, हम भौजी के लगे जाइत है। देखत हो भैया, दूसरे के साली खरती ये दू जने आपस में कटी मर गई हैं। तो हमहू तो कुछ नाई कहेन है, ये कहीं कि अरे सुखे मजाक करत रहे, तो हम कहेन तू मजाक उजाक केहू से ना कीन करो, तू समझदार होइ गयो है, तनी गंभीर रही करो, सुखे हुए चाहे जे हुए, हम ये न समझावत रहेन, तो कहिन कि ये तोहरे बारे में यहाँ सुखे कहि के गए हैं, तब हमार खून खौला है। तोहरे दुइनो जने जीजा बहुत खराब हो। आय? ई काहे? हाँ, हाँ, बताओ, बताओ, काहे खराब है दुनो जने? खराब एकरे नाते हो कि गांव में एक बिटिया आई गए और तोहरे दोनों जने आपस में लड़े के लिए तैयार हो। और सुने ना, तोहरे दोनों जने आपस में पक्का दोस्त हो, तो यही मेर दोस्त हो। सुखवा, कुछ सुनत है रे सारे? भैया, हम सुनित है, हम कुल सुनित है, बस तू ही नाहीं सुनते हो। जहाँ होत है तहाँ तहार लार टपके लागत है। तो ई बात रही, ये लड़ाई है, कौनो बात नहीं। सुखवा, दोनों जने बैठा जाइए अब। हाँ भैया, हाँ ठीक है। हाँ तो ठीक है, तोहरे दोनों जने बैठो, हम तोहरे दोनों जने घरे जाई थे बतावे कि दोनों जने यहीं रहिए, खाइए पिए, उनका हिस्सा खाना पानी अब आज से ना बनायो घरे। अरे भैया, भागो यहाँ से, नहीं सार मरवाई डारी। अरे सुखे भैया, बड़े जने, ये कहाँ दिखाई पड़ गए हो? अरे यार ललका भौजी, तुही से भेटाए आवा गए रहा, सोचन कि पकौड़ी अकौड़ी कुछ बनत होई, आए हैं छोटकी भौजी। ललका, उहे तो, सुखवा कही, "चलो, आओ, चली, आज वहीं कुछ पकौड़ी उकौड़ी छनी, चाय वाय पी के तब आवा जाई।" तो हम कहें, "चल सुखवा, वहीं चला जाए।" अच्छा ठीक है सुखे भैया, बैठो, छनी पकौड़ी खाओ। तो बड़के बप्पा, सुखे काका, हम जाई? कहाँ जाबो, कहाँ जाबो, आय? तू नहीं बैठ पाओ, जो हमरे से बैठी थे। ऐसा है ना बड़के बप्पा, हमें तनी पैसा वैसा के जरूरत है, हमारी पकौड़ी उकौड़ी से काम थोड़ी ना चली। तो जाई दोनों जने यहाँ मांग ले, बताए बताए। अरे हे कलुआ सारे हे, हमार घर पानी में न छवाई रे। अरे बैठ भैया, बैठो कल्लू, पकौड़ी खाई लो, 10 रुपया तुम्हें अलग से चाही, लई लो यार। तू तनी तनी बाती भैया कल्लू रिसियाए लागत हो, नाहीं नीक लागत। भैया यही कहा था, गर्जी पर गधो का दादा बनावे परत है। ये हाल कलुआ का है, का करी भाई।